ई सब ईंटो बिका ना हो? कहाँ बेचात है, वही ईंटो बेचाए। पल्लेदार वही कहाँ गए सब? सब वहाँ भट्ठा पर ईंटा उटा लइ जाता है। अरे, एका सब जल्दी बिकवाओ यार, ना आज शेख साहब आवत है। आज फिर यही है? हाँ, जाए का लावे। कै बजे जाबा? अब भाई देखा कै बजे था। मोबाइलियो ना रे यार, घड़ी वड़ी कुछ है ये ना हमरे पास। ये बजे था, 2 बजे था है। 2 बजे था, हाँ, तो हाँ, उनके फ्लाइट आई होए। तो मतलब बहन तोका देर हो लागे। देर हो लागे, पल्लेदार वल्लेदार के बोला दे ताकि लाग ना ईंटो उटो के लगा, जहिया जनाए ना कि हाँ ना काम ना होता है, ना शेख साहब ये भड़क जाइए अब। किधर जावा लावे? देखा अपन वही पसरिया लइ जावे। रोकती, रोकती, मुझको किस जगह पर तुम लाती? हाँ? अरे भट्ठा पाए मालिक। भट्ठा होती? हाँ। ओ, रुकती, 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 रुकती। इतनी बड़ी सिगरेट होती? अरे हम पैसा देती, तुम इतनी बड़ी सिगरेट बनवाती? हाँ मालिक। ओ हो हो, अगर ये हमारी दुबई में होती ना, पूरा दुबई मिलके पीती। हाँ मालिक। सच्ची में? ओ देखो, इतनी सारी चॉकलेट। हाँ मालिक। अरे। हाँ, कहाँ से देखनी है मालिक? अगर इतनी चॉकलेट दुबई में होती ना, पूरा दुबई मिलके ऐसे चटाचट, चटाचट, चटाचट चाटती इसको। नहीं मालिक, हियाँ तो पूछबे ना करते हैं सब मालिक का। ठीक है मालिक। बहुत मस्त चॉकलेट होती। ना जात। हाँ। ये घरे में लागत है। हमारे यहाँ चॉकलेट तो खाती। नहीं, ये चॉकलेट नहीं है, ईटा, ईटा। घर, जौन घर बनत है ना, वही में लागत है ई। महल। हाँ, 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 महल। ओ, हम तो सोची ये चॉकलेट होती। नहीं, ईटा, ईटा। ओहो। ईटा मालिक, वो सब हमारे घरे बना है। तुम्हारी ये चॉकलेट से? हाँ। वो महल बनती? हाँ मालिक। ओ तेरी तो। हमारे यहाँ तो सिल्ली सिल्ली होती, पत्थर होती, उससे बनती। नहीं मालिक, यहाँ ईंटा से बनत है। ओहो, मतलब हम जो पैसा देती तुमको, इसमें लगाती? हाँ मालिक। इससे पैसा वैसा मिलती? हाँ मालिक, हाँ मिलत है। कितना मिलती? 50 पैसा मालिक। ओ, 50 पैसा मिलती, मतलब भारत का कितना होती यहाँ का? यहाँ का 50 पैसा मालिक, 50 पैसा ही होता है। ओ, मतलब मालिक। बहुत ढेर होती। मालिक। हाँ, पूछो, पूछो। कपड़वा ता झोला इस कैसे आई? गंदा उंदा कैसे दिखाता है? कैसे दिखाता है कपड़वा? मेरे कपड़ा की तुम बेइज्जती करती? नहीं मालिक। साले लागत तुमको है, मैं, कोई डराए जाते तुमको मालिक। मैं इसी सिगरेट में ना चुनवा देती, बताती नहीं मालिक, वो तो पूछी, काहे अजीब लागत है ना कपड़वा, एक मारे पूछ लीन मालिक। मैं रास्ते में आ रही थी ना, हाँ मालिक। तो जो स्टेशन थी, हाँ, हाँ मालिक। जिसमें पुचुक, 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 पुचुक ऐसे तुम्हारे यहाँ पता नहीं कैसे चलती, हाँ। हमारे यहाँ सुर्र से ऐसे भाग जाती। अच्छा मालिक, नहीं है, ओकर रेलगाड़ी बोला थे मालिक। अच्छा, रेलगाड़ी बोलती? हाँ मालिक। हाँ, उसमें जब आती ना, तो दो लोग मुझको पकड़ लेती लूटने के लिए। हाँ मालिक। हाँ। गुंडा नहीं होनन। गुंडा होती? हाँ। ओ तेरी। कुछ लेन तो ना मालिक तो आए। हम कुछ लेकर आती ही नहीं तो लेती क्या? अच्छा मालिक, ठीक है तब मालिक। आवा, अगवा ईंटो हम सब क्रेडिट कार्ड रखती। अच्छा। तो ना मेरी बाहीं इस तरफ की, इस तरफ की उखाड़ लेती। अच्छा तो मालिक। मेरा जो ना अंदर वाला बची थी ना, हाँ मालिक। तो यही बची थी। चला अगवा देख लिया मालिक ईंटवा। हाँ, ईंटा बोलती इसको? हाँ मालिक। हाँ, हाँ, ईंटा। तो तुम इस पर अकेले काम करती? नहीं मालिक, मजदूर लगाई थे। मजदूर? हाँ, लेबर। अच्छा, वही तो कह रहे हैं कि हमारे यहाँ मजदूर बोलती, तुम्हारे यहाँ मजदूर। हमारे यहाँ बड़ी बड़ी मशीन को मजदूर कहती। नहीं मालिक, यहाँ मनई रहत मजदूर में। आदमी होती? हाँ। हमारे यहाँ लेकिन औरत भी होती। नहीं मालिक, औरतों होती मालिक। हाँ। हाँ, छुट्टी पे। हाँ। इतनी सारी पाउडर होती है, अरे वाह, बहुत पाउडर नहीं है मालिक ये। हाँ? रेत है ईटा का। ए, तुम बताती नहीं मुझको। तो अरे मालिक, पूछे के चाहिए ना, तू वैसे डायरेक्ट लगावे लगबत का बताई मालिक। हम तो सोची इतनी सारी पाउडर होती। नहीं मालिक, अंदर देख लो, यहाँ से निकालते हैं हम लोग ईटा। अच्छा, चॉकलेट, मतलब ईटा इसमें से निकलती? हाँ मालिक। ओहो, हाँ, ये तो गुफा होती है एकदम से। मालिक, पूरा ईटा ऐसे भर उठत है, ओकरे बाद फिर ओमा चिमनी मा आग लगा उठत मालिक। उसको चिमनी बोलती? हाँ मालिक। अरे, मैं तो बोला ये तो सिगरेट होती। नहीं मालिक, चिमनी आई, भट्ठा। अच्छा, वो लोग मजदूर होती? हाँ मालिक। वो क्या ईटा से क्या, ईटा, हाँ, ईटा से क्या बनाती? ईटा से घर बनाती मालिक। अच्छा, उसमें वो लोग रहती? हाँ, ये देखो, ये सब ईटा है मालिक। तो जो सिगरेट, मतलब, इससे धुआं निकलती, वो कहाँ जाती? इन लोगों को नहीं लगती? नहीं मालिक, इसीलिए इतना बड़ा बना दिए हैं। ओ, मतलब वैसे ऊपर की ओर निकल जाती? हाँ मालिक। हाँ। देख ला, ऐसे लगाई मालिक ईंटवा। ओ, ये तो इस तरफ से उस तरफ दिखती। हाँ मालिक, वारियो के निकलवा देई ना ईंटवा मालिक। तो इसमें छेद क्यों होती? अरे मालिक, जब छेद न रहे त पाके कैसे मालिक ई? ओ, मतलब लाल होती, चॉकलेटी कलर होती। हाँ मालिक, तबे। तुम बहुत अच्छी जगह लगाती, लेकिन देखो गंदगी कर देती यहाँ पर। मालिक, साफ करावे के रहा जो कल। हाँ। लेबरवा उबे ना बहन। मतलब तुम साफ भी कराती? हाँ मालिक, जौन पैसो देते मालिक, उहे लगाइत ना एमा। बहुत दूर तक तुम तो बड़ा भट्ठा बनाती। हाँ मालिक। अब हम इसको कहेंगे, ये सिगरेट नहीं है, भट्ठा होती। हाँ मालिक। इंडियन भट्ठा। जान गए आप तो मालिक। हाँ, हम जान गए। हाँ मालिक। इधर क्या होती? सब निकले वाला दरवाजा मालिक। सुरंग होती? हाँ मालिक। ओ तेरी, तो इसमें सांप ओप होती तो? नहीं मालिक। हमको छाँव देता है हम लोगों को। वो क्या थी? वो क्या होती? वो कुत्ता है मालिक। कुत्ता होती? हाँ। इतनी डेंजर होती? हाँ मालिक, आप सबके यहाँ तो बड़ा बड़ा होता होगा। हमारे यहाँ ना शेर की जैसी होती थे, शेर की जैसी। नाही मालिक, यहाँ ये सब जंगली कुत्ते हैं। जंगली होती? हाँ। अच्छा, तभी तो जंगल में पालत होबा। हाँ, हमारे यहाँ बहुत मोटा मोटा होती। हाँ मालिक, ये सब देत रहते हैं, पिलौने ऐसे देत रही हैं, ऐसे इकट्ठा होत रही हैं, ढेर के हो जाते हैं हमरे यहाँ। अच्छा, ऐसे देती रहती? हाँ मालिक। खूब ढेर हो जाती। हाँ मालिक। ओ तेरी, तो ये लोग बहुत ज्यादा जनसंख्या बढ़ाती। जनसंख्या बहुत बढ़ावत हैं मालिक, काटू लेत हैं मालिक। और इसका क्या? नहीं मालिक, वही इटवा जौन हुआँ दिखाई ना, वही यहाँ बनत है। ओ, ऐसे होती? हाँ मालिक, देख ले। ओ तेरी। देखा, जैसे नहीं देख लगा ही पाथा जाता है ईटा। अच्छा, ये मजदूर होती? हाँ मालिक। अच्छा। हाँ। मतलब तुम इनको पैसा देती? हाँ। तो ये लोग काम करती? हाँ मालिक। रुको, रुको, मैं देखती, मैं देखती। अरे वाह, बड़ा अच्छा बनाती। हाँ मालिक, सही है ना? हाँ, अगली बारी हम आती दुबई से ना, तो हम इसी में काम करती। ठीक है मालिक। हम भी बनाती ऐसा। ठीक। चॉकलेट। ठीक है मालिक। उधर भी होती? हाँ, वहाँ माटी गिरवाई मालिक। मट्टी गिरती उधर? हाँ। बहुत दूर तक बनाती तुम लोग तो। तब मालिक वो सब भर जात ना। हाँ, मेरा पैसा मतलब खराब नहीं करती तुम। नहीं मालिक। चलो ठीक है, हमको पहुंचाती। चलो मालिक। हाँ, अब हम अगली बार कब हुए मालिक? अरे, हम अगली बार आती ना, तो फिर अबकी इसी में काम करेगी। नहीं मालिक, आपसे काम करवाउब मालिक। बहुत अच्छा लगती हमको। नहीं मालिक, आप मालिक मनई काम करिहैं। चलो ठीक है, तुम्हारी बात मानती, लेकिन अगली बारी आती ना तो मैं कुछ दिन तक रुकती। ठीक है मालिक। चलो, अपनी फटफटिया स्टार्ट करती। जी मालिक। हमको लेकर चलती। ठीक है मालिक। तुम्हारे यहाँ बहुत ठंडी होती। हाँ मालिक। रुकती, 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 हम बैठती। हाँ मालिक, बैठा, बैठा मालिक। ओ। अरे, रुकती, अरे, अभी मैं गिर जाती। चलो। चलिए मालिक। हाँ, हाँ, चलती, चलती।